ए, रुक। हाँ साहब, का हुआ? क्या है इसमें? दूध है साहब। दूध तो नहीं लग रहा है, इसमें कुछ तो दूसरा है। ठीक है यार, चार ठो नाई, चार ठो ले लो। आई, और एक ठो यार देखो अंग्रेजी लाइन है। यका फूफा कहे ना दोस्त कन दे दो, ये यक्के ठो लुढ़क जाइए, ये तो पीएम है, बिल्कुल ओरिजिनल दारू है, उल्टी जाइए है। हाँ यार। हाँ, आ जाओ, पकड़ो, पकड़ो जल्दी। हमरे भाई नंदलाल हो। हाँ भैया, अरे बस चिंता ना करो यार, व्यवस्था में लगा हन। कई ठो चाही? 10 ठो? अरे भैया, 10 ठो ना मिल पाई, नाके नाका पुलिस लगा है भैया। अरे पानी मरे के दे दी तो उतना ही बहुत है। का कहो, मंगाई लेबो? अरे तो हमहू देखे थे कैसे तू मंगाई लेबो, हमरे अलावा और दारू के सप्लाई करत है। बात तो सही है। हाँ तो मंगाई लो, देखित है। अरे रखो यार, तोरा सस कस्टमर बहुत मिलत है, तू ले ना पइबो, ठीक है? रखो फोन, दूसरे कस्टमर के फोन आवत है यार। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हाँ, रखो फोन, रखो। का रे, का हुए? व्यवस्था हो जाई। पहले ई बताओ, तुका हियाँ अड्डा के बतावा है? मने हम आज के पियैया हुई, चिउटी जानो हम मैं। एके महकवे सुंघत सुंघत चला आयन। ठीक है, ठीक है, तू तो पड़ोसिए में रहत हो। अब हम धंधा कइके आइत है, तब तुका मिल जाई। और कहूँ सनाकत न चले के चाही, हल्ला ना किहो, नाई पीठी निकुल जाई, एका जाने रहे हो। अबे साले। हम आज से तुहे नाहीं जानत है, 10 साल से जानित है। होली में तू दारू सप्लाई करत हो, टेंशन तनिक भर ना लियो। हम कोई बताइब बताइब ना, व्यवस्था हमार किया रहे हो। हाँ, हाँ, तो ठीक है, ठीक है। तो हम जाइत है। हाँ, जाओ। है सारे, कहने कहाँ चला, तू जान के लाले पड़े हैं, अभी पता नहीं कहाँ से सारे चले आवा। दूध ले लो, दूध, खोवा चलाओ चाहे मिठाई बनाओ, रिश्तेदार खवाओ, नात पात खवाओ, दूध ले लो, दूध। ओ भैया, अहो। हाँ भैया, व्यवस्था है? हाँ, व्यवस्था है। लाए हैं। चार ठो दे दे भैया। देखो भैया, लबल लबल ना करो, ठीक है? दुई ठो है, दुई ठो लियो, ठीक है? अच्छा भाई। तो हम कहो चली। तो भैया, दुइये दे दो, और का? ये आज तो गए दूध। सारा गाँव में दूध हियरिया नाई पान कहूँ लब है, दूध हमें दे दियो। ये दूध थोड़े बेचत है रे। मने दुकाना वाना है, थोड़ा डब्बा रखा है। ए, अब हम का बताई भौजी, पहले न तोहरे न दूधवा दे दी तो ठीक रहा, अब हम का बताई, पछताइत है। काहे, मैं दूधवा नहीं है? अरे दूधवा रहा, एक जने अब मिल गए, बहुत पिंडे पर आ रहे, हम नाई माने, तो उनका दे देन, खतम होइगा। तो वह तो झले रे भैया रोके रहे, नाई मानते, वह खोल के दिखावत रहे। अच्छा ठीक है, एक दिन हमारे साथी हैं, अब हम लौटी हैं, हम फोन कर देते हैं, तो तुका दूधवा दे दे, ठीक है? अच्छा ठीक है, तो दे दियो दूधवा। हाँ, हाँ, ठीक है भौजी, ठीक। अरे यार, अब्बे तो बाज के वागा होत यार, तू अगल बगल लाई देखत हो यार। अरे तू हलंगिया वलंगिया देखे रहा, तब हम कहे नहीं धरा रे। तब तो बंद कर मोबाइल। लाओ, बात तो करा। जल्दी कर, चल। जा, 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 जा। दूध लो, दूध। साला, दारू सप्लाई करते हैं। देखता हूँ, 24 घंटा यहाँ ड्यूटी दूंगा, देखता हूँ कौन सप्लाई करता है। इस होली में लोग बहुत दारू पीते हैं और दारू सप्लाई भी यहीं से होता है। पूरे गांव का नाका यही है, हम यहीं पे पहरा लगाएंगे सारा दिन, देखते हैं कैसे दारू सप्लाई होता है। अब की तो होली में कमाई होइ जाई, बहुत पियक्कड़ निकले हैं, नवा नवा लोंडे निकले हैं, अब की तो कमाई होबे करी। हाँ, कमाई अब की तो बढ़िया रुपया मिली। अरे यार, एक तो यार दरोगा खड़ा है, तो अगवई खड़ा है यार। अभी यार, एक तो बांटा ना जब यार पोजीशन में आ जाएगा अपने। दादा, तो फंस गए, भगवान ही बेड़ा पार करिहैं यार। ए, रुक। हाँ साहब, का हुआ? क्या है इसमें? दूध है साहब। दूध तो नहीं लग रहा है, इसमें कुछ तो दूसरा है। अरे साहब, गरीब मनई काहे परेशान करते हैं? हमन खाली दूध है, हमें देर होते जाए के है साहब, नहीं तो दुकान वाला बहुत मार मारी, पहुँचावे के हमें। दिखा सकता है इसको? दिखा जरा खोल के, इसमें क्या है? साहब, देखा वाली का बात है, दूध है, डब्बा में दूध है रही और कहूँ कुछ दूसर रही साहब? दिखा, दिखा, दिखा देना, दिखा दे। अरे साहब, अम्मन दुधवा है साहब, का परेशान करो साहब गरीब आदमी के। तुका विश्वास ना है गरीब मनई के ऊपर, तो लो देखिन लो साहब, देखिन लो। अरे साहब, बहुत गरीब आदमी है साहब, वो दूध ना पाए तो मर जाए साहब, जाए तो साहब, हम बहुत गरीब। उठा, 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 उठा। चल निकल। हाँ साहब। चल निकल, निकल। ई सरवा कहि रहा कि हम आधा घंटा में अइबे, फोन लगायन, कहिस कि आधा घंटा में हम आइत है, और वही नहीं देखा। मराई डारी, एक तो जवन मेरवा हम दुकान हन हियाँ, कि अब्बे कौनो देख ले तो कदे छिनरइये करत है। बात तो सही है। अब पकड़ गए तो देहमा भर कतई हो जाई, एका समझ नहीं आवत है, आवा नहीं। अरे भैया, आइ गे। भैया, आइ गे, आइ गे। अरे बहुत परेशानी, जब तक कुकुर खेद ली ना। यार, तोहरे चक्कर में तो बताई थे, देहिया वहिया कथरी हो जाए तो मार खवाए देबो यार। अरे यार, आवत कौनो मेरे को लुकाए लुकाए आने होली में यार, दारू वारू नहीं बेचे जाते, रास्ते में फिर पुलिस भेटाई गई यार, बहुत परेशानी बा, तब जंगल जंगल आवे पर अब का करी बताओ। लाए हो मने हाई भरपूर। अरे हाँ, सब माल लान। 10 चाहिए हमें। 10 वस ना मिल पाई भैया। अब का है? अब चार ठो ले लो, अब आओ सबका भाई निपटा के, कस्टमर सब बुक है। तू यार यह बैकलई वाला काम करत हो यार, जब होत है तब तुहार यह धंधा है सारे। अब हम बताओ, तू कहा तो चार ठो ले लो, चार ठो में हमार का होई यार? हम काल्हिन फूफा के यहाँ फोन कर दिया कि फूफा तुहू चला आयो, अब बताओ दारू बगैर कसके चली आए? अरे तो यार फूफा के दारू नहीं में तो सबका भाई आना लिया है यार। अरे यार हमरे घर आएंगे तो उन्हें खवावे पियावे परी कि ना खवावे पियावे परी? चलो ठीक है, हम कहते हैं फूफा के तो एक में हो जाते हैं, एक में लुढ़ुक जाते हैं। हाँ। लेकिन उनके दोस्त भी है सथवा में यहाँ, कहीं हम दोस्तों के साथे आई जाइत है, हम कहा वहू के लिए आयो, तब कहीं ना चलाई बे। अब बताओ मने अभी कसके हो यार, वो कही इतना तसला या तो पेट है, हैं? चार ठो ले आके हम जुगाड़ कर दे, तू सबके बयाना बांधे यार, एक तो मिलत ना है, पुलिस पीछे पड़ा है यार। तो पुलिस के टेंशन काहे के लेत हो यार? तू खाली दारू लेके आओ, पुलिस वुलिस जहाँ मिली है हमें बताओ, हम तुरंते मामला रफा दफा कर 2 मिनट में यहाँ यार, तू कहाँ समझा भैया? तो मने कुछ होए होई तो ना? कुछ ना होई, तू दारू लेके आओ, बेचो भी धड़ल्ले बेचो यार, हाँ, तो डरा लुका ना बेचो। तब ठीक है, ठीक है, हाँ। और का तब अपन ठीक है यार, चार ठो नाई, चार ठो ले लो, आई, और एक ठो यार देखो अंग्रेजी लाइन है, और यका फूफा कहना दोस्त कन दे दो, ये एक ठो लुढ़ुक जाइए, ये तो पीएम है, बिल्कुल ओरिजिनल दारू है, उल्टी जाइए है। हाँ यार। हाँ, आ लो, पकड़, पकड़, जल्दी। चार ठो ले ली, चार ठो। यार, यार, मने पुलिस तो भेटाइगा, हम तो जानी कि त्यावा टूटीगा हमार। अच्छा, तो जाओ, जाओ, अब बेधड़क होइके दारू बेचो, दारू टेंशन तू लियाओ ना तनिको। अच्छा, तो ठीक है, हाँ, तो हम आन। हाँ, तनी ख्याल रखे, रास्ता पे रात बिरात चली थे। नहीं, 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 बेधड़क होइके तू बेचो। ऐसे नहीं तो जी चला जा भाई। जा, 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 ऐसे जा। जुगाड़ तो अब हमार होइ गवा, अब हम निकली। नहीं, अब कौनो देख ले है तो साला आधा जुदा हो जाई, बाटा ही पर जाई, ऐसा ही मिलत कहूँ ना आई है। अरे यार, ई तो पुलिस वाला खड़ा है यार, बड़ा गड़बड़ भवा यार। ए, रुक। क्या है इसमें? क्या लेके जा रहा है? किधर जा रहा है, बता। अरे साहब, ये उठाइए, कपड़ा होए साहब, धोवे लिहा जाए थे साहब। अबे, तू कभी धोबी बन जाता है, कभी यादव बन जाता है, कभी उठैया कपड़ा, कभी दूध, ये क्या है तेरा? क्या माजरा है तेरा? कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे साहब, गरीब आदमी है साहब, कोनो न कोनो उद्यम तो करे के पड़त है, कहूँ दूध बेचे, कहूँ कपड़ा धोवे, वैसे परिवार चलत है साहब, कोनो में जीत खाई थे साहब, और का करी? नहीं, नहीं, कुछ तो डाउट लग रहा है इसमें, कुछ ना कुछ तो है। अरे साहब, क्या है? अरे साहब, उठैया कपड़ा है साहब, बहुत गंदौर रहत है साहब, लेकिन नहीं मानते तो ये लो देख लो साहब, और का करी? देखो, कोनो में रोजी रोजगार चलत है साहब, और का करी? अरे यार, एक बात मेरी ये समझ में नहीं आ रहा है, ये उठैया का कपड़ा जो है धोबी धोते हैं, और तू यार यादव होके उठैया कपड़ा लेके आया है, ये कुछ समझ में नहीं आ रहा है, कुछ तो गड़बड़ है। साहब का कही, गरीब आदमी काम तो करे के परत है, कोनो न कोनो उद्यम तो करे के परत है। कहू साहब, दिखाई दी साहब। हाँ, दिखा, दिखा। अरे बाप रे दादा रे दादा रे दादा। अरे बाप रे दादा रे दादा रे। अरे क्या हो गया, क्या हो गया, तेरे को क्या हुआ? दादा रे दादा रे, टूट क्या हो गया भाई, क्या हुआ? गोड़वा हमार बहुत पिरात है साहब, यहाँ गोड़वा पिरात है। अरे दादा ये, दादा ये। क्या हुआ रे, क्या हुआ है? बहुत पिरात है गोड़वा साहब, ये अब्बे जोर से पिराए लागे रे दादा रे दादा, दादा रे दादा, दादा रे दादा। अरे क्या हुआ भाई, क्या हुआ? हैं? क्या हुआ? एक सेकंड रुको। अरे दादा। क्या हुआ, सही हुआ? हाँ साहब, आराम तो कुछ भवा। हाँ। खुला ना, आराम मिला? हाँ साहब। चलिए ठीक। मैं एकदम डॉक्टर हो साहब आप तो। हाँ, हाँ, आराम होइगा। ये बताओ साहब कि वहका काहे तंग करे रहे हो? किसको? उसको? हाँ। अरे नहीं यार, तो होली में जो ना दारू का सप्लाई ज्यादा है, हाँ। और यहाँ पे हमारा ड्यूटी लगा हुआ है, उसके ऊपर शक है हमें। हाँ। हाँ, वही तलाशी लेने जा रहा था उसका। या कभी दूध बेचता है, कभी धोबी बन जाता है, तो इसलिए मुझे शक है उसके ऊपर। अरे साहब, आपो गरीब आदमी के यहाँ तंग करत हो। जियत खात है, कौनो मेर 10 रुपया कमात है, दूध बेच के, सब्जी बेच के, कपड़ा धोए, कौनो मेर जियत है साहब, बस और कुछ नहीं। मने गाँव मनई का कुल कह पइहैं साहब। तुमको पता नहीं है, क्राइम बहुत बढ़ चुका है। अरे यार, तुम्हारे चक्कर में भाग गया वो। अरे जाए दो साहब, छोड़ो हटाओ, ये गरीब आदमी है साहब ना, जौन रहा, ई ना होई, ई सब नाय करत है, जौने पावत है तौने करे लागत है साहब। अब आप अपन ड्यूटी करो, और उ सब थोड़े उ करी, दारू सारू के करी। हमरे भये नंदलाल हो, चले अउतियो ननदिया। हमरे भये नंदलाल हो, चले अउतियो ननदिया। हमरे भये नंदलाल हो, चली अउतियो ननदिया। हाँ भैया बताओ, कै ठो चाही, बताओ फटाक से बताओ। हम का बताई यार, ई कुल का लिया घूमत हो? हेलो, अरे यार, तुहिन तो फोनवा कर रहा, मलवा ना चाहिए यार। हम का करे लगान है यार? अरे यार, तुहिन तो फोनवा कर रहा यार कि तीन ठो चाहिए यार। अरे तीन ठो ना लियो तो एक ठो तो लियो, हमारा भाई जवाई डाढ़ बन जाता है यार। हम का करे लगान है फोन यार? गोहराई बप्पा कहीं है? ओ बप्पा! देखो बप्पा बप्पी के ना गोहराओ, ठीक है? फोन तुहिन लगाओ रहा, और एकर लेक परी तू है, ले पकड़ो। हम ना लगान है। जाओ, जाओ, मार के तूर देबे। पता नहीं के जाने के फोन लगावा है और चला आए हमरे लगे। पहले नंबर वंबर चेक कर लिया करो कि ऐसे चाहे जहाँ चला जावा करियो। अरे यार भैया, तुहिन तो फोन लगाए भैया, तबे तो हम दौरा आए ना यार, हम लोग ना करो यार भैया। चला जाओ कि तो लतियावे लागब। ओ बप्पा! अरे यार भैया, जाए थे, हल्ला ना करो, जाए थे, जाए थे यार।